ए कोटेदार, ए, हियाँ आओ। ना, ना, बहुत ज्यादा जरूरी है, रुक नाहीं पाई यार, तू हियाँ आओ पहले, बहुत ज्यादा जरूरी है, बात सुन ले, ओकरे बाद जौन मन कहे तौन करो। हाँ, यही लागे। का हो बरही जी, हरदम तबुआना रहत हो यार, तू जब आवत हो तब। का दिक्कत है, बोलो? दिक्कत परेशानी कुल छोड़ो, तू ई बताओ हम्मे, ई रसनवा तोहरे दादा खेते से आवत है कि तोहरे अम्मा दहेज में लइके आ रही, हाँ? मने हम सोझे बोली थे तो तू खपड़ैये बैठ जाबो कूद के। हम कोटेदार होई भाई, हम्मे तू जाने नाहीं है। हमार पहुँच पकड़ यहीं से शुरू कई के जिला तक बा। अब बह बवाल काट देब कि तो महतारी बाप तक न चढ़े हो तू, ठीक है? अपने लिमिट भर बोले, जितना तोहार लिमिट है। यस है कि हम आपन लिमिट खूब नीक के जानित है, हरदम 24 घंटा याद राखित है, लेकिन तू आपन औकात भुलाई गए हो, समझो? तोहरे सात पुश्त का हम जानित है, दादा बाबा तोहरे वही स्टेशनवा पर यहाँ मशीनवा गिरह कटाई करत रहे, अब तू देश का फरेब कई के कोटा पाई गए, यहाँ गाँव भरे तू बेईमानी और मक्कारी करे में लपटियान बाटे। यस है तू करो खूब नीक के, गाँव भरे राशन में तू बेईमानी करो, लेकिन अगर हमरे राशन में यक्कहु तोला तू कम कइ देहो ना आज के बाद, तब सारा तोहार जांगर पौआ कोटेदारी लपेट के खोंस दे पीछे से। अब भाई हमें जाने नहीं, हमार नाम है बहराइची, पता कइ लो हमरे बारे में यहाँ तू नीक के खूब। तोहरे ऊपर मनई के नाई, दयू के कोप है, दयू के। यही नाते तू हमरे मोहरा चढ़ के हमें जलील करे के कोशिश करत बाटे हो। का बताए देत है बहराइची, चला जाओ। इज्जत यही में कि यहाँ से वापस लौट के चला जाओ, ना अब्बे बांध के मारा तोहें, जौन होई तौन देखा जाई। छोड़ब नाई तोहें। अरे रुका, हद बने का बिहाई कुल रहि गए। तू कोटेदार गौवा भरे के हुआ, क्या सुबह है, क्या टेढ़ है, तुहें चार मनई के बात सहे चाही कोटेदार। रहा जो मारपीट नाहीं हो चाही, बिल्कुल शांत रहो। हाँ हो कोटेदार, जब एका तू जानत हो कि बिना चोराए तोहार गर्ज नाई घसकी, जैसे गौवा भरे में जतना राशन कार्ड धारक है, सबके माँ से किलो खांड तोहार चोरवही काम है महीनवा भरे के, बिना चोराए तोहार खर्चा खुराकी नाई चली, तो भाई सहाय परी। चोरी और सीना जोरी दुइनो नाई कर पइबो भइया। यका बात अपने मन मा बैठा लियो गांठ बांध के। अब जे तनिका ढेर मियन मीख निकारत है, तेकरे हम ना चोराओ, नाहीं तो बवाल खड़ा होइ जाई, कुछ न कर पइबो, कोटवो से हाथ धोए लेबो, ओकरे बाद टहरबो यहर वहर, केहू पुछत्तर न होई तोहार। ई साफे साफ इल्जाम लगावत बाटे चिरौंजी लाल, हमें कहियो पकड़े रहा तू? ये आए है बहराइची, इतना देर से बेइज्जत किहे जा रहा है, ऊपर से तू हमार बेइज्जती कर, तो तोरे सब आज का ठान ले गौवा भर मिलकर? हम जान लियो का तो अब हमरे लाग गए बाय। अब कोटेदार यस है, चिरौंजी लाल सही कहत बाटे। जब बिना 10-5 मनई के राशन मासे चोराए तोहार गर्ज नाई घुसकी, ये तुहौ जानत हौ, तो तुहैं जरूरत का है केहू से लागे लपटियाए के? अब बहराइची से तू बाजत बाटे, बहराइची अपने जाति के 70 घर के मुखिया बाटे, जानो, 70 घर इनके कहे चलत हैं। बिना हवा ये लाए के 150 बयान हल्फी लिखवाए खड़ा हो जइहें अधिकारी लइके, तो तोहार कोटा कोटी सब चला जाई जहन्नुम में, घूमबो सही महिया तू। ठीक है, लंका से देखाए पड़ी तोहार सूतर। अबहीं जान नाहीं पायो है तू नीक के। राजनीति का समझाओ, चार बात गम करो। अगर चार मनई के चोरी कइ के खाए के, तो इहे एकर वसूल है। और नाहीं भइया, जब बर्बादी तोहरे माथे पे लिखी हुए, तो बाझो तू बाझा घूमो गली गली। अरे, तो पेलई काका मुँह पे कहबो हमें? घरा चार ठो लड़के बच्चे हैं, दू ठो रिश्तेदार बैठा हैं, मुँह मुँह अनाप शनाप बोलत बाटे, यहमिया नाहीं ठिकात काका। ठिकाए और चाहे आग लागे बर जाए, ई सरकारी राशन हुए, सरकार देत है पब्लिक के लिए, तोहरे लिए नाहीं देत। हमरे राशन में जो आज के बाद यक्कहु तोला कम होइगा कोटेदार, तो का बताए देत है, हम जवन करब, जवन तू सोचे न होबो, जहाँ तौल के देबो, वहीं दोबारा तौलब आज के बाद राशन आपन हम। अब एका अपने मन में बैठा लो, हमरे साथे तो नाहीं चल पाई। अरे अब बहराइची तुहूँ रहा दे यार, जानत हवन के खर्चा खुराकी बिना चोराए नाहीं निबही, तब तू कहूँ अलगे से थोरवाए बाटो। संतुआ करो यार, एक आध किलो राशन नाहीं सही। कोटेदार भइया, एक काम करो तू, हमार कहा मानो, जाय मनई यहमिया के पूरे ग्राम सभा में बाटे, सबका नाव अलगट्टे लिख के अलग रजिस्टर बनाए लियो, यानी कि अब नाई चोरावे के, ओका लिख दियो ऊपर से, जानो, तो तोहार आराम से चली, कौनो दिक्कत नाई होई। बाकी पूरे गौवा भरे में चोरौते हो ना, तू केतना चोराए के खाए लेबो। अच्छा ठीक है परमात्मा, अब जाओ हमरे मोहरा पर से ना, एकदम से हमें नेबुआ पानी से रगड़ रगड़ धो, नाई लेब इनके महिया, यक्का पौआ नाई लेब, बस जाओ यहाँ से।